पहचाने भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। अगर घर मा कोई चीज गिरे, खनखनाए, टूट जाए और चिल्लाए के, बरबराए के आवाज ना आवे, तो समझो वह चीज मेहरुआ तेने गिरी है, गिरी है, फूटी है, कोई आवाज नहीं आई, चुप्पे तेने वह चीज धर दीजिए। और अगर कोई चीज गिरे, फूट जाए, खड़बड़ाए के आवाज आवे और झाँय झाँय हो लागे, तो समझो वह तो आदमी गिरइस है या तो लड़िका गिरई। घर मा बर्तन मांजे के अगर आवत होए खड़बड़ खड़बड़ आवाज, तो समझो वह बर्तन मेहरुआ मांज रही है। और अगर बर्तन मांजे के तनकियो आवाज ना आवे, तो समझो बर्तन उइका आदमी मांज रहा है। न मानो तो ई पर गौर कइके देखो। और ई बात पर जरूर गौर करो, मेहरुआ कोई काम करे चले और तुम उइका टोक दो कि यू काम न करो, यू बिगड़ सकत है, तुमका लागत है यू बिगड़ सकत है, और तुम टोक दो कि बताए दे मारे दुलारम, और वह काम करी जरूर हुआ। और काम अगर वो बिगड़ गवा, तो आखिरी में तुमरे लाग होई कि तुमरे मनते नहीं रहा है, तबहे यू काम नहीं भवा। तुम चाहते नहीं रहो, तुम पहले ही बता दे रहो यू काम नहीं होई, तबहे यू काम नहीं भवा। जबकि यू साफ साफ पता रहा यू काम नहीं होई, लेकिन वो गलती तुम्हारी हुई गई। चलो ठीक है, तुम टोक दो तो काम बिगड़ गया। लेकिन मेहरुआ कोई काम करे जात होए और तुम उइका रोको ना, कुछ बताओ ना, वो काम बिगड़ जाए, तबहू तुमरे गलती है। तब मेहरुआ कही कि तुम हमहे जौन करे तौन करे, तुम बताए तो सकत तनको हो नहीं। अगर यू बिगड़ जात, पहले बताए दे होती तो यू का बिगड़त? अब हमहे जौन कुछ करे तौन करो, तुम अपन बैठो उल बस। तो आदमी के गलती सब वरते होई, काम बने तो आदमी गलती, बिगड़े तो आदमी गलती। मेहरुआ हार कबहो स्वीकार नहीं करी, केवल हार तबहे स्वीकार करी जब वो सोने के हार होई। सोने का हार स्वीकार कर सकत है, लेकिन बाकी कोई हार स्वीकार नहीं करी। बड़े बड़े चक्रवर्ती सम्राट, शब्दवेधी बाण चलावे वाले राजा महाराजा मेहरुआ के आगे जीरो होई गए। तो बताओ, छोटे मोटे आदमी के बस की बात यह है? अब हम का बताएं, हम तो सीतापुर के निर्मल बोल रहे हैं, हम खुदे नहीं जानित, तुमका मालूम हो तो बताओ।